नैनो लेके चाट दी। कही भोसड़ी के रे, वही तो खतरनाक है ये। चले तारो जाइलो नहीं है। तू भोसड़ी का और खतरनाक हमसे, हारन सीटी बजाए बजाए साइड भागत हो। का बात है यार संजय भाई, यार तुम ऐसे काहे बैठे हो यार? टुक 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 चलावत ना हो यार, खाली बैठे हो। हमहू वैसे खाली है यार, हमारा टुक टुक हुआँ खड़ा है। लेकिन यार अब कुछ कहानी जो अगर तू सुनाए दे यार, तू कहानी बहुत नीक सुनावत है यार, 2 घंटा होइ गवा गाड़ी निकाल के आए। अब 2 ही घंटा में इतन बैठा ताले किनारे कुकुर मछिया गत बैठा है। कुकुर मछिया? हाँ, एक जने आए। अरे, अब वो सब छोड़ो यार। हाँ। एक जना आए कहीं पाठक पुरवा जाए के, हम कहा जाए दयू महाराज, जो एक जना भेटाबो किहो तो हम ओके एड्रेस नहीं जाने थे। अब गूगल सर्च कइ डारेन, वहाँ नहीं दिखाई पड़ा कि है कहाँ। अरे, कहूँ गड्ढा उड्ढा पाटा तो हमें याद आवा वही फिल्मिया के नौवा अक्षय कुमार वाली, जौन है गौवा में नौवा नक्शा हमें यहाँ नहीं रहा। हाँ, पागलपुर। पगलापुर, हम कहा भैया क्षमा करो, तू दोसर टुक टुक पकड़ो, हमरे बस की बात नहीं है। दिए तुम्हें 10 रुपया है। कहानियाँ सुनाओ, अब छोड़ो उनका, जाए दो उनके टुक टुक के। कहानी की बात है, एक बाजी जौन है, एक जना भैया थार वाले जात रहे, तो उनके रास्ता में दोस्त मिल गए। तो उनके तेल खतम होइ गा रहा। क्या का? उन्हें नैनो वाले के। तो जैसे थार वाले जात रहे? थार वाले जात रहे, एक जन उनके दोस्त रहे, तो उनके पास नैनो रहा, तो बीच में नैनो वाले के तेल खतम होइ गवा, तो उनका बांध लीन भैया। ओकरे बाद में रास्ता में एक मिला ज्वाइलो वाला निकरा। अब वहसे इनके कुछ ऐसे भवा अगरी कगरा, बस दोनों जने सान में ही आ गए। अब ज्वाइला वाले अलग चाप दीन पूरा एक्सीलेटर, ऐंच दीन। अब थार वाले अपन उनहू मूड में आ गए। अभी ना जानते कि पीछे एक ठो डब्बा बांधा। इनहू ऐंच दीन भैया। तो ओकरे बाद फिर थार वाले और ऐंचिन, इनहू ऐंचिन, उनहू ऐंचिन। अब पीछे भैया वैसे बांधा रहे डब्बा नैनो वाले, अब हारन बजा। गम, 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 धक्कड़, बक्कड़, धक्कड़। हारन बजाए रहा है। पीछे पुलिस लाग गए, कोनो मैंने कहा, दोनों जन का जब रोक पाई, तो इनका दो जन का तो छोड़ दी, कहे, "तू दो जने जाओ।" नैनो वाले के चाट दी। कही भोसड़ी के रे, वही तो खतरनाक है ये। चले तारो जाइलो नहीं है। तू भोसड़ी का और खतरनाक हमसे, हारन सीटी बजाए बजाए साइड भागत हो। कहे कि तू सीटी मारत हो और हारन बजाए बजाए साइड मारत हो। हाँ, कि भैया आगे जावे। अब वो ध्यान नहीं देते पीछे वो। ये ध्यान ना है कि डब्बा बांधा है पीछे। बहुत मजा आएगा यार, संजय भाई, मजा आ गया यार। उनका चाप दीन।